हमारे का जोड़ा है नहीं। गिर गई नाही। क्या हो रहा? शराब पियो तो अपने होश में रह जा, अपने घरे अब जा। नमकीनिया, नमकीनिया का तो गिरी का। दिखात है यार। चलो, एक बार पी ले। पंडित जी चुतिया। चला, सोच देते तनी देर। इस तरह घरे जाओ तो मेहरारू मारे। राम, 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 शिव, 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 शिव। राम, राम, राम। हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम। शिव, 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 शिव। काहे लौंडे? ए, एमन का करता है? हमें तो तुम का पहुड़ा है। का हो गया? देखा ना, पंडित जी चोटिया वाले हैं। जैसे पंडित जी कौन? शराब पिए हैं तो। शिव, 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 शिव। उठा यहाँ से, उठा, उठा, उठा। उठा। गंदगी मचा के रखे हैं। अबे तक क्यों ना उनका अन्नी कहाँ शराबी आई है। उठा यहाँ से, उठा। का बे? हैं? अरे। उठा था बहन, जूते उतार के मारे तो का। शराब पी रखे हैं। अब तोका छुई लेन, हमका हाथों धोए के परे। अबे नहाए के उते नहीं। उठे पंडित जी, उ बाटे स्थान, हटा हियां से। कौन पंडित जी बे? हैं? उतार जूता। उठ बे हियां से उठ। भाग हियां से। ज्यादा दिमाग में तुझे ई गिरा गिरा पटक मारा भाई। अब बहन जूता उतारे ना परे। ये है बे, हैं? ये है। ये पंडित जी है। देखा ना पंडित जी के चोटिया वाले। तो हमारी सो रही, अभी बाद में आए तो, अरे कोनो काम ना हो। उठा यहाँ से उठा। अरे कोनो काम ना हो। उठा यहाँ से उठा। उठा। शिव, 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 शिव। दारू पी के आई, मेरे स्थान पूरा खराब कर दे। उठा यहाँ से, उठा। हटा यहाँ से। निकल ले यहाँ से, निकला। चला यहाँ, चला, बहुत गंदा है, चला यहाँ से हटा। ए, हटा। ज्यादा रही ना, एक आधा ए, तो ए, ठीक से रह। भागा यहाँ से। नाक ना दई जाता। राम, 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 राम। भाग जा, यहाँ से भाग जा, जितना जल्दी है, भागा। ना जाबे, का कर भागा, कहाँ से भागा? भागा, यहाँ बहुत गंदा है, चला भागा। ज्यादा न बनाए, यहाँ हम काम करी। ए बे, पंडित के हाथ जिन दिखाए, शराब पी अपने जगह हम रहे। शराब लाओ, शराब दे, लाओ। भाग बे, यहाँ से भाग। ऐसे नहीं पिया है हो। राम, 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 शिव, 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 शिव। सुबेरे सुबेरे कान में खेल पाले, ये शराब के बाद के। अबे दारू रख्या तो ही है, भाग जा ये। बाहर का शराब ये, बाहर। तो ये वो पी लिया है? तू खरीद के दे रहा होगा, हैं? ये शराब वराब ना लेके आकर बता देते हैं। हमका, ये बताओ, तू खरीद के दे रहा होगा, हैं? होगा, हम खरीद के लेके आ रहे हैं क्या? अब कहा हाथ ना उठाया हमारे ऊपर। सारे, कहो। तू अपने आप बहुत बड़ा पंडित है, हमसे बड़ा पंडित है तू? बता। जा महाराज, तू हमसे बड़ा पंडित आ जा। ना जाबे। अरे, नहीं तो दारू बहाए रे यार। यहाँ। ले, ले। खराबी आ गया है। जा हियाँ जा, जा हियाँ से, हियाँ गंदगी ना मचाओ, जा। ये गंदगी मचाओ, ये गंदगी मचाओ भाई। जा चला जा, हियाँ जा, अब का सीरियस कहा थे। हम जाबे तबे तू, अगर तू हमका नमकीन मंगाई दे दे और हमरे सवाल के जवाब दे। बताओ, कौन तोहार सवाल जवाब बता, पूछा। वो बहुत बड़ा अपने आप पंडित समझा है ना? हाँ। हमका बतावा कि सबसे बड़ा का है, बतावा, ये दुनिया में? मंदिर बड़ा है। हैं? मंदिर बड़ा है। अच्छा। हाँ। मंदिर बड़ा? हाँ, मंदिर बड़ा। अब मंदिर बड़ा तो धरती पे काहे भी खड़ा फिर? हैं, बतावा, धरती पे काहे भी खड़ा है मंदिर? हैं? धरती बड़ा। अच्छा, धरती बड़ा? हाँ, धरती बड़ा। अच्छा, ठीक है, धरती बड़ा तो काहे भी ना, शेषनाग के उनका ओठा पे खड़ा है ऊपर। शेषनाग बड़ा। तो शेषनाग बड़ा तो भगवान शंकर के काहे गटई में पड़ा है, बतावा पंडित? कहा पंडिताई भुलवा दे भाई। शंकर भगवान बड़ा। अच्छा। हाँ। शंकर भगवान बड़ा। हाँ। और शंकर भगवान फिर काहे पर्वत पे खड़ा है, अब बतावा। पर्वत बड़ा है। अच्छा। हाँ। अब पर्वत बड़ा, हनुमान जी कैसे हाथे में से काहे भी नहीं पड़ा, अब बताओ। हनुमान जी बड़ा है। ऐसे, मतलब, ऐसे सब बड़ा होत करे, हाँ। पंडिताई बुद्धि का फेल हुई है। हाँ। हाँ, अच्छा, चला, हनुमान जी बड़ा, तो भगवान राम के चरणों में काहे पड़े हैं, बतावा? राम बड़ा। राम बड़ा? हाँ। राम बड़ा, फिर रावण पीछे काहे पड़ा? हाँ, हाँ। जा महाराज, तोसी ना जीत पाओ। नहीं, बतावा, इतना बतावा ज्ञानी यार, ना। तू बतावा ना, तू ज्ञानी है। वो भी ले आई, पंडित जी बना है जी। तोका छुआ जिन। हाँ। अगर इतना बड़ा ज्ञानी है, तू ही बता देना। सबसे बड़ा हम ही, देख ले, हमने दारू पी ली, तब हम अपने पैरे पे खड़ा ही भी ना, हम सबसे बड़ा ही। अब बतावा, सही बात क्या है? जा, ये चला जा, बस तू बड़ा जा। जा। जा, जा, कह के फंस गया है का? वाह। हमारे का जोड़ा है नहीं। हमारे देखा, जोड़े। देखा। अरे, अरे माई रे। गिर गई नाही? क्या बात है? शराब पियो तो अपने होश में रह जा, अपने घरे अब जा। के? पता ना के घरे के जा तू। के गिर गए बे, हैं? हम गिर गए। अरे दारू हम भी यही गिरत तू है। तो जा, चला जा यहाँ से। हमारे एक काहे दवाई नहीं है, ये दवाई नहीं अपने को। जा, चला जा, जा। जा, दिमाग ना खराब करा। पंडित जी है, बड़ी है, एक तो चीज ज्ञान नहीं है, पर ये पंडित जी का भी है। पंडित जी महाराज जी, अपने घर के लिए आई गया हूँ ना, दूसरा उधर मंगे ही है। आइए हो, प्यारी पंडित जी बन गए। ये कभी उठा गया। उठा दे। तो आज सारे ये सारे काय मारे रे? आय, काय मारे आय? सारे पंडित बन गए हैं। सारी उधर। अरे यार, छुए दिन ठीक है। तो साहब ऐसे दारू ना पिए, बता दे रही। छलकत हमरो जवनिया ए राजा, जैसे कि भोला डूबे पनिया हो, तनी साटा। रानी हमहू अभर लौटे बानी, याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। तू जल्दी जल्दी। आवत गोड़वा चलते ना बन। चला। पंडित जी प्रणाम। खुश रहा बच्चा, खुश रहा। प्रणाम पंडित जी। खुश रहो बच्ची, खुश रहो। पंडित जी, इनके तनी ये हथवा देखते हैं जो नटे, कौनो लड़की उड़की मेहरारू उहरारू देखत हैं तो वही पीछे पीछे भागत रहा। ला हाथ दे। ऐसे देखा कहाँ का है? पंडित जी, ये कहाँ चला गए ने पंडित जी? वो मर गए। ए, नहीं, मैं शादी कराए रहेन। का भा? इन कैसे मरि गए? बीमार रहत रहेन न। सही बुआ, ये होइन के रहन, हमार शादी कराए चला गए हुआँ। का भा? कुल ना, जौन उनके डंड रहन, सब मिल गए उनके, अब सही बुआ। वो तो उनका एक दिन जान के रहन। जो जाग रहन, लेकिन पहले चला गए ना। के हाथे रेखा बतावत है। ये अच्छा, ये बतावा तू, हाँ। ई का पहनी है? अरे, अभी मेहरो साया पहन के, हमार धोती झुरान ना रहा, ना साया पहन के चला। तू साया पहन के हो गया, पंडित जी, हाँ? अब का रे, हम अपन पंडिताई दिखाउबे करब, अब कौनो पाए पहन चला जाए। अब जो मेहरारू साया पहन के चला आया, तू गजब में नहीं आया। अरे, जा पंडित है, बतावा। अच्छा, देखा, तो सब बात छोड़ा। हाथे रेखा बतावत है, ये लड़की पछुआन है। ए पछुआन है, लड़किया एन पछुआन है। अच्छा, एन पछुआन है। चला, अब तोका छोड़े चाहत है। तोका छोड़ देई है। हाँ। हाँ। हम इनका मरबे तबो न छोड़ब। जन बिट्टी, हाँ। हम एक ही भभूत देत ही, इनका लइ जाए के पानी मिला के पियाओ। अच्छा। आ इहो सुना, नल वाला पानी जिन दो, हाँ। नाली वाला। नाली वाला पानी दो, इनका एक गिलास घोर के पी लेई है। हाथ मारे ठीक ना हो, तू रहे दे, रहे दे। नाली के पानी पियावत हा तो पंडित होइके तू बताओ, नाली के पानी पियावत हा। सही बात है, हागे मूते रहा थे। और का, अब इतना पाप थोड़ा ना नहीं करे। रुक रहा। चला, चला, ये पंडित ढोंगी है, चला। अरे रुकी ना, अच्छा हम कही बताओ पंडित, हमका नया नया लड़की के हाथ छुए मन कहा थे। हाथ छुए मन करता? चंद्रिका मेला देखे है ना? अरे हम रोज जाई थी वहाँ। जात है ना? हाँ। वही गोदना की दुकान खोल ले, वीडियो में देखा था ना? हाँ। गोदना गोदा थे ना, हर एक लड़की के हाथ छुअत रहा थे। तुहूँ जाए हाथ छुए गोदना गोदा थे। तू ये सब वीडियो देखा था? हम आँख से ना, नफरत वाले आँख से देखे थे। हमका वीडियो ना खोल के ना देखते हैं, अखिया बंद कइ देख। हाँ बिट्टी, सही कहा दिया, हम आँख खोल के ना देखे, हमका वीडियो ना पसंद है। पंडित है, पंडित चूतिया वाले का लिखा है? हाँ, वो लिखा है, वो तबे तो ऐसे बतौते हैं उल्टा सीधा। चूतिया वाले। पैसा वैसा दे, सुबह। पैसा ना, चप्पल खाबे भाई। सारे पंडित के नींद नहीं आवत है, वो सारे बबुए उठा दे सार। एक तो दारू उतर गया, जाई घरे, एक दारू ना आवत है। यार, आज लेट होइ के पंडित लगे जाए के है। ओए मार। हाँ, बस यार, मैं का हुआ? तो लड़की से नाती का? लड़की ना हो का तू? देखा यार, लड़का ही है। तू बकवास वाली बात करता है। लड़का ना बात करता है तू। का पहनी है? चला जाना तो मैं फिर। हमको ज्यादा जाता ही तो। ना। तू लड़की हो, लड़की की तरह तो है, आवाज है। का लड़की की तरह आवाज है? चला जा बेवड़ा, ना तो मैं तो का। बेवड़ा हमका कहा दिया? तो का ना पे ना है, तो का कहो? ये घाघरी पहनी है, तू लड़की न हो। हमारा मेहरारू माँ पैंट वैंट पहन के चला गया, का करी? ये पहन के चला है। अच्छा, तू लड़का है भैया? तो का ना है? अरे जा फिर, हम सोचे बाहर कर रहा है, यहाँ कर रहा है। हाँ, तुम्हारा इतना बड़ा। मंगल भवन अमंगल हारी। पता ना कौन दरुआ सा रास्ता में गया है। दशरथ अजरी। पंडित जी नमस्ते। आ बिट्टी आवा, बैठ, बैठ, बैठ। का बिट्टी आ गई तो का यार? का बिट्टिन तो बहू? अरे हमार मेहरारू हमार कपड़ा पहन के चली गई यार, जींस उंस पहने लाग हमार। तो हम का करी, आवे के रात तोरे जरूरी काम रहा, इब नहीं का पहन के चला है। अब सोचे बिट्टी हो, देखा बार हो रहा तो। अरे देख ला, पहचाने? हाँ, हाँ, बेटवा है। का, कौन परेशानी है बतावा? अरे पता ना कहीं हमरे हाथों में पैसो ना रुकत है, देख लेता तो तनी। रुक जा, देखत है, लावा। अरे यार, तेरे घर के नीचे पैसा तो खूब गाड़ा बा। अच्छा। लेकिन पैसा तेरे काम के कौन आया है? हाँ, नीचे वो बैंक है ना, बैंक का बड़ौदा ना, वो है। अच्छा। बहुत पैसा, लेकिन हमरे काम के कौनो ना आवत है। वह बतावत है। एक बात हमार कान में सुने। हाँ, बताओ। जौन कात के करा है। ठीक है। जा कुकरी मूत, ओकर लाइक पिया। कुकरी संझा सवेरे दोपहरे तीन टाइम पिया। कुकुर के मूत पी? काहे ना पीबे, तोर पैसा रुके लागे। रहा दे, हम कुकुर के मूत ना पिए, रहा दे। ना पीबे? नहीं, रहा दे। तो फिर एक हम देख ना पाब जा। हाँ, जिन देखा, रहा दे। जा। यार, ढोंगी बाबा है एक नंबर के। ऐसा ढोंगी दिखाते हैं। जाई हो, सुबह से दरुहा आए कि कान के मुँह देख ली, 1 रुपया के बोहनी नाहीं भवा, जौन अउता नहु चला जात, पता ना के मुँह देख के आ रहे।